तीनों जनी सोवत हैं, मोटका का जनी कहाँ चली गई। ला छोटका का जगाए के कहि देई छोटका से कि सुबेरे उठ के दलिद्दर खियदि अइहैं आपन, नाहीं तो सब सोवतै रहि जाएँ और दलिद्दरवा हमरे घरे न खियदि जाएँ। अरे छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, हे छोटकी दुलहिन, उठो तनिका त। देखत हो ललका जिज्जी, कुल टहलिया कइ के आए है, आराम करत है, पहुड़ी है, रतिया में सोवत है, तो बुढ़ियवा का का जनी फिर का घटि गा है, आए गोहरावत है, जगावत है। अब का जनी कौन काम लाग गा है इनका आधी रात का। ए चुप रहा झिनकिया, बोलो ना कुछ अबहीं, नहीं बुढ़ियावा जब हमें सबका जान जाई कि जाग गए तो के जाने कौनो टहल करे हुए तो हमें सबका कहि देई रात में करे का कमवा, तब अब करे के परे फिर। अब जगावत ही छोटका का, आपन छोटका से कहिए तब पता चलबे करी कि काहे ताई जगावत हैं। का बा सासू अम्मा, अब का घटि गा जौन तुम हमका गोहरावत हो? कुल टहलिया तो कइ आयन है, अब का करे का है? हम यह बतावे आयन है कि अपने मोबाइल में अलार्म लगा लियो 3 बजे के, और 3 बजे उठ के आपन दलिद्दर खियदि आई जाए के तुम। हाँ? दलिद्दर बूढ़ पुरनिया खियादत है कि पतोहिए जात है? बूढ़ा तोहरे एतना अकिल नहीं आवत है, हमसे आई है कहे। अरे तुम जाओ या तो बड़कई जिज्जी जाए दलिद्दर खियादे। अबहीं हमका हियाँ दुइयो तीन महीना नहीं भवा है, आ तू हमसे कहत हो जाए दलिद्दर खियदि आयो जाए। देखत हो ललका जिज्जी, बूढ़ा के बतिया सुनत हो, छोटकिया सही तो कहत है। अबहीं अपना बैठी हैं तो अपना न जइहें दलिद्दर खियादे, बताओ आई हैं छोटका से कहत हैं दलिद्दर खियदि आयो जाए। अरे अपना जहुली क तहुली खियादो, जब ना रहियो तो अपन कोनो के खदबे करी, जब जिकर मन कही तीकर। ए चल रे झिनकिया सोए जावा जाने, कहूँ बुढ़िया जो अपने सबके ओरिया मुड़िया घुमाई दी और देख ली जागत है ना, तो हमसे सबसे कहि देहैं। और उतना सबेरे उठ के हम दलिद्दर उलिद्दर खियादे उदे जाब ना। हम तो सोउबे ना बहिनी, बुढ़िया के अपने आज बतिया सुनब कि काव कहत है छोटका से। अरे बहुत दोखिन बुढ़िया हमार है, काव कही अब। ऐसे आँख मूंदे पहुड़ी रहबे, ताकि जो बुढ़िया यहरियन देखबो करे, तकबो करे, तो जाने कि हम सोइत है। एकर बतिया सुना करब, सोउब ना। अरे तुमसे एकरे नाता कहित है कि आपन बता द्याबे, सीख लिया है, सहूर होइ जाई। आगे चल के काम आए तो आपन खदेर तो लीन करियो दलिद्दर, नहीं वैसे बैठी रहियो घुआंघा अस बन के, तब कौनो अकिल रहबे न करे। आज के जमाने में बूढ़ा की का सूप बजावे नहीं आवत है। अबे 1 साल के लइका के दइ दियो, डंडा पकड़ा दियो, सूप दइ दियो, वह भड़भड़ा के पीटी दे। की का दलिद्दर खियादे नहीं आवत है, जौन तुम हमका सिखइहो सहूर। हमका कुल चीज आवत है, लेकिन जहुली के तुम हो बड़कई जिज्जी हैं, ये दूनो जिज्जी हैं, तहुली के हम कुछ थोड़ा कुछ करे जाबे। जब अपनी क अपना होइ जाई, तब आपन देखा जाई, तब हम आपन कइ लेबे। आ जहुली तोरे सब रहे, तहुली के हम दलिद्दर ओलिद्दर खियादे ना जाबे। तो हमहू जानित है सुपवा, 1 साल का लड़िका बजाए ले, दुइयो चार महीना का लड़िका बजाए ले, लेकिन जौन उमहन कहे के रहत दलिद्दर खियादत के, उहका जानत है, उ कहे वह कि नहीं जानत है, उका कुल बताए दे तुमका, सीखे रहा आपन आगे कामे आए तोहरे। देखत ह बहिनी, ई बुढ़ियावा का हमरे आधी रात का है, छोटका से का जनी का बाजत है। अबहीं देख लियो इन्हें, इनका ऐसे चैन नहीं मिलत है बिना केहू से लड़ लिए। इनके खनवे न हजम होई, जब तक केहू से बहस न कइले हैं तब तक। ए, जब तुम खेदिहो का कहिहो तो का ना सुनब का, काने में हमने ठूठा डाल लिया भाई। जौन तुम कहा करियो तौन सुने रहब, सीखे रहब आपन। कौनो जरूरी है कि हमहिन जाई दलिद्दर खियादे तब हमहिन बोली तब सीखबू का हम? तुम खियादा करिहो, हम आपन सुन लिया बैठी के, का कहत हो, का नहीं कहत हो, तो हमहू आपन सीखे रहबे। आ जाए आपन खदेरी जाए दलिद्दर अपने घर के, हम ना जाब खदेरे उदेरे, जानियो। झिनकिया, ए झिनकिया, सोई गए का रे? अरे ललका जिज्जी, बुढ़िया भतार काटी के मारे के सोवे के पाए, ना अपना सोए ना सोवे दे। अब बताओ, दलिद्दर इन्हें नहीं खियादे के चाही, अबहीं बैठी हैं चेड़ाया से, इनका नहीं चाही खियादे, हमरे सब चली दलिद्दर खियादे। अब आई है छोटका से कहे, "अरे तुमका नहीं खियादे रहा तो बड़कई जिज्जी जा तू कह तू, छोटका से का कहे आए हो कि दलिद्दर खियादे दी?" अब हुआ का जाने कि कहाँ जाए के चाही, कहाँ नहीं जाए के चाही खियादे के। अब बूढ़ा, अब तुम्हें का घटी गा? जौन आई हो आधी रात का परेशान करत ही सबका, काहे सोवे नाई देती हो? का घटी गा है अब? अपने बिटियन का तुम महारानी बनाए सोवाए रही हो, हमें सब सोए जाबे तो तोहरे जौन है बहुत ज्यादा परेशानी हुए लागत है। आए मोटका, आए तू घौलरा, अरे घर द्वार तोहार सबका आए, तब तुहे सबका परेशान करब ना, अपने बिटियन का काहे परेशान करब? कौनो काम रहे तो ना तोहे सबसे कहबे कि अपने बिटियन से जाबे कहब। पछलहरवा दलिद्दर खियादे का है, उठ के सब जनी जाए दलिद्दर खियादि आइ जाए, बताए दीत हमें ना गोरियो। जौलिक बूढ़ा तू रहबू, तौलिक हम सब जनी कुछ थोड़ा दलिद्दर खियादे जाबे। ई तुमसे के कहि दिहिस कि जौलिक बूढ़ पुरनिया मनई बैठी रहत है, तौलिक पतोहिया जात है दलिद्दर खियादे। अरे जब ना चल फिर पइहो तो हमें सब जाब खियादब जा दलिद्दर। आ जौलिक तुम चल फिर लियात हो, कुल जगह दौड़त घूमत हो, तब हमरे सब जाब दलिद्दर खियादे। जाओ देखो जाए गाँव में सब बूढ़ पुरनिया मेहररुआ जात ही दलिद्दर खियादे, पतोहिया कोक नहीं जाती। तुमसे तो बात करब बेकार है मोटका, तू वैसे रहबू भैंसिया से, जस भैंस रहत है ना वैसे भैंसिया से बुद्धियो तोहार है, कौनो अकिल ना रहे। अरे अब हमरे सामने जब नाई खदेरत जाबू तो कैसे तोहे सबके सहुरवा होई कि कैसे खदेरबू दलिद्दर? हमहू तो कम से कम देखी के कौन मेर खदेरत जइहो दलिद्दरवा। सबसे बड़ी दलिद्रिनी तो तोहार दूनो बिटियवै हैं, उन्हें दूनो जनी खदेर दी घरा से तो जान लियो सारे दलिद्दर भागि गए, लेकिन वो सब जनी जात ही नाई है ना। अबकी उन्हें सबका खदियारब सुबेरवा, देखियो चाहे। छोटका बहुत नीक जवाब दिहिन ललका जिज्जी बूढ़ा का। ये बुढ़िया भतार काटी यही जवाबन के लायक है। और सही कहत है छोटकिया, इनके बिटियवे तो दलिद्रिन हइये हैं, उन्हें सबका घर से भगा दे तो जानो सारे दलिद्दर भाग गए घर से। हमार बिटिया दलिद्रिन हुआ तो तू तो दलिद्रे घर का आई है। तू कौने बड़े धन्ना सेठ के बिटिया हुआ जौन है बोलत है तू हमरे बिटियन का दलिद्रिन? हमरे बिटियन का दलिद्रिन ओदिन ना बोली, बताए दीत है। नहीं यहीं आ जाए, अब खदेर दिया यही आधी रात का तुम्हें यही घरमा से। ई जाने रहा केहू बचाई ना पाई तुमका। जा अच्छा, जा हियाँ से, अब हमसे बहस ना करा, हमें सोवे दियो, नहीं सुबेरे उठ के फिर हमें टहल है। तोहरे बिटियन खान वैसे परी को थोड़ा रहे है 10 बजे ले, सोवे को थोड़ा है, तो जौन आई हो आधी रात का हमें परेशान करते है। जाओ अब हमें सोवे दियो।